अरे कहाँ बाड़ू हो? दिखाई नइखू देत। इतना घामे में से आवत तनी, तनी पानी वानी देवे के चाही, त पता नहीं, हमरी मलकिनियो क पता नाहीं बाटे। हाँ? मैं घर में हूँ। अरे आवत तनी पानी वानी लेकर के। पानी नहीं देंगे, आपकी नौकर बन के नहीं आए हैं हम। और ये बाबा, पकड़ो। ऐसन त मेहरारू हम देखबे ना कइली। साड़ी और बर्तन जाके सब सफा करो। अरे। ए बुड्ढा, ए लो हमारी साड़ी धो, घर का खाना बनाओ। हमार नाव चहेटुआ है, हम चहेटुआ ही। चलत ही आज मास्टर के लगे, मास्टर सुने हैं कि बियाह केहेन है। ओपी भैया। ना। ओपी भैया, हाँ। मास्टर बियाह केहेन, चलत ही आज हम दुलहिन देखब, तनके पाउर साउर खाबै। हाँ? और सुने हैं, और सुनत, ए भैया, मास्टर हो। का हो? अरे, उ जवन गरिया देत बे, उ तोहार बिटिया है कि मेहरारू है कि सढ़ुआइन है, काउ हम समझ नाहीं पावत ही है। अरे भैया, उ हमार बेटी है ना पतोई है। अब तोहके का बताई, ये दुनिया में 3.5 प्रकार का चुतिया होखेला। का बात करत है? हाँ। 3.5 प्रकार के? 3.5 प्रकार का। एक, दुई, तीन। तीन तो सुने बाटी, 3.5। अच्छा, पहिला कवन आए भैया? पहिला चूतिया उ होखेला जे अपन बियाह करा के मेहरारू के अपने नैहर में छोड़ देला। हाँ। हाँ। नैहर में छोड़ दे, माने मैं अपने घरे ना लिया आवा। हाँ, उ पहिला चूतिया होला। अच्छा। हाँ। और दूसरा? दूसरा उ चूतिया होखेला जे केहू की पर बिना जान पहचान के विश्वास बना लेला फट से। हाँ, हाँ, हाँ। उ दूसरका चूतिया होखेला। अरे बाप रे। हाँ। और तीसरा भाईवा? तीसरा चूतिया उ होखेला जे मेहरारू के खिलाफ भैया अपनी ससुरारी में पंचायत बिटोरेला। हो, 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 हाँ। मतलब बड़ा हैवी चीज बता, लेकिन तीन ठे तो होई। और अधवा जवन कहा था 3.5, अधवा के भाई? भैया, पहिले जा तू तीन प्रकार की चूतिया के खोज क ल, तब हम तोहके उ अधवा चूतिया हे मास्टर, हम तीनों प्रकार जवन तू बताया है, हाँ। कलयुग में खोज कई चुका बाटी है। हाँ। लेकिन अधवा तू बताई भैवा। बता। हे मास्टर। का हो? ई कहत रहे है। हाँ। जवन तीनों चुतियो बताया है, हाँ। तो ठीक बा, उ तीनों चुतियो जवन है, हाँ। हमका समझ ले बाबा, लेकिन अधवा चुतियो? उ आधा चुतियवा तू हमके समझ ल। हाँ। हाँ। तू? हाँ। उ कैसे भाईवा? अब उ जौने लइकिया के तू कहत रहला कि ए भैया तोहार उ बेटी ह कि पतोई ह, हाँ, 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 हाँ। उ हमार न बेटी ह न पतोई ह। तब का हुआ है भाईवा? उ बुढ़ौती में हम बियाह कइली, उ हमार मेहरारू ह। अरे बाप रे बाप, तबै त कमवई गड़बड़ मास्टर भाईवा। हाँ। तबै काम गड़बड़ बाटे, तबै उ खाना बनवा दो, नाश्ता मांगत बे। ये कलयुग में कर मतलब यही बे? हाँ, इहे बा। हम तो मनु दुनिया के या जनता के इहे संदेश दी, हाँ। कि भैया, हाँ। बुढ़ौती में कब्बो नया लइकी से, हाँ। बियाह मत करिहा, नाहीं तो जेवन दुर्गति आज हमार होता, हाँ। उहे सबकर होई। अच्छा। हाँ।